अब का करी, बुढ़ियावा तो यहीं रहिए में बैठी है। हाँ, नाहीं तो हम सोचेन ह मोबाइलिया लइके निकल जाबे आपन, जाबे बढ़िया कमरा में पंखा चलाए के, अब आपन देखबे। अब बुढ़ियावा कहे गोहूँ धोआवे का, अब जैसे देख ली तैसे कहे जात गोहूँ धोआए भइउ, धोआए कि नहीं धोआयु? हाँ, नाहीं तो ये तो एक काम करित है, जाइत है सड़िया बदल आइत है, दूसर पहिन लियाबे, घूंघट काढ़ लिया, बुढ़ियावा चीन्हन न पाई। हाँ, नाहीं तो हाली हाली निकर जी, जहलिक बुढ़ियावा वहरियन मुँह कई के बैठी है, बैठी रहे आपन। ए, नहीं तो चली अब हम गोहूँ धोवाई चलाई, खानो पानी हमहिन बनवाई, घर मा टहलिया हमहिन करवाई, बड़कई जिज्जी के नहीं कुछ कह पौती। जान पर डेराती हुए बड़कई जिज्जी का, आ का जनी कहाँ खसक ली है बड़कई जिज्जी गोहूँ धोवावे के जूनी। ए, नहीं तो। हे सासू अम्मा, सासू अम्मा। अरे दादा रे दादा, छोटकी कहाँ से आई गई? कहूँ हमका चीन्ह न लिए। हाँ, नाहीं तो। का है दुलहिन, अबे गोहूँ धोवे शुरू नहीं करती गई तू पंचे जउन है? अकेले ढोए ले अबे का जउन है गोहूँ? न बड़कई जिज्जी के पता है, न मझिलकई जिज्जी के कहाँ पता है, का जनी कहाँ है दोनों जनी। तब से ढूंढी थे कमरा मरम देखे, कहूँ देखावे नहीं भई, कहूँ देखे हो तू? बताए गई है, कहूँ गए हुए तो बताए दिए जउन हवे। हमहू अकेले गोहूँ न धोबे जानियो, धोआवत जइहे तो धोबे, नहीं ना धोबे हमहू। हम तो नाहीं देखेन दुलहिन कहाँ गए हैं, का भवा है। हाँ, नाहीं तो। ई मेहरारू कौन आए है? के हुए दुलहिन ई तोरे पाछे? के हुआ बहिनी? आ किसे मिले आई हो हियाँ तुम? हाँ, नाहीं तो। अरे कुछ नहीं दीदी, जौन हवे, जात हन अपने, जौन हवे उनके राम प्यारे काका खियाँ आएन हवे हम, उनके नात बात होई, तो वह रहिया भुलाए गए रहन है, तो को बताइस कि यही दोरवा पर कैसे निकल जाओ, तो जौन है पहुँच जाबू उन्हन के दोरवा पे, तो वह जाइत है का दीदी जौन है। अच्छा, अच्छा बहिनी, जाओ, जाओ। हाँ, नाहीं तो अतना बड़ा घूंघट का करे काढ़े है बहिनी कि रहिया न तुमका देखाए। हाँ, नाहीं तो। अरे नाहीं दीदी, रहिया देखात है, का है बहुत दिन के बाद आवा है ना, यह के मारा जौन हवे भुलाई गयन है रहिया किंचा भय, बस और कौनो बात नहीं दीदी। ठीक है दीदी, जाइत है, रहिया ऐसे सोझे है नहीं। ये तो हमका आवाज कुछ मझली खान लागत है। ए, नहीं तो। ए रे छोटकी पतोहिया, ई तो जैसे मझली बोले वही मेर बोलत रही, आवाजिया वही मेर लागत रहा ना। अरे नाही सासू अम्मा, मझिलकई जिज्जी कहाँ तिनका धोती वोती पहिनत ही। हाँ नाही तो मझिलकई जिज्जी ना आए जौन हवे, को और आए अपन। आवाजिया तुमका ऐसे लाग होए जौन है, बहुत जनिन के मिला करत है आवाजिया, तो ऐसे तुमहू के लाग होए। हाँ नाही तो लाओ जाए देखी जाए कहाँ गई है बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी को जनी मिलबे नहीं करत है। जाए जौन है देखी जाए के गोहूँ धोवे के देर होई रहा है। रे दादा, रे दादा, बाली बाली बच गयन। हम तो जांचन है कि छोटकी ना पहचानी पावे, लेकिन ये बुढ़ियावा आवाजिया पहचानी लियत है। ए, नहीं तब निकरिन जाई हियाँ से हाली से। का बताई बहिनी, खाए के जूनी सब हमरे घरे देखाई परी है। बड़कई जिज्जी का मझिलकई जिज्जी, उनका रोटी न चाही, भात ना चाही, जौन है। आ ई मनई यही गर्मी में रोटी पोआवे अढ़ैया भई, आ चले जौन हवे गोहुओ वोहू धोआवे यह मनई। ए, नहीं तो यह मना कहा तसला असला यहीं बहाए के आ जाई, हमहू आपन पहुड़ी जाए, आराम करी जाए के। का जनी दोनों जनी कहाँ लापता होई गई हैं, जौन है। हाँ, नहीं तो। का जनी काहे बहिनी, उ हमका मझिलकिन लागत ही रही हवे। हाँ, नाही तो छोटकी का भले ना लाग हो, लेकिन हमका ई लागत है कि मझिलकिन पतोहिया हमारी आए, जौन है, जाए उनके कमरा में देखी जाए तो बताए उनका यही लागे नानी का। का बताई बहिनी, बुढ़ियावा कह दिहिस गोहूँ धोआवे का है, कहत है कि 2-3 कुंटल गोहूँ धोए के धइ लिया बरसात खातिर। हे नहीं तो अब चली बहिनी, 2-3 कुंटल गोहूँ धोई, फिर उनका जौन है उठा उठा लाई जौन हवे फैलाई सुखवाई तो उठा उठा लाई डहरी में भर के धरी फिर जौन है। हमरे बस के नहीं है बहिनी, सुबेरे हरहन के भैंसिन का करो, संझा के हौदी सानी नादी भैंसिन का करो जौन हवे, कतना ही मनई कई डारे। दुई दुई जनी घर मा है हमरी देवरान, लेकिन एक्को जनी मजाल नहीं है कि सीधा पिसान कब्बो बनई लिए और करी लिए। हे नहीं तो हमहू कह दीना बूढ़ा से हमरे बस के नहीं है धोवो। एह के मारा बहिनी हो, हम कहन घर के अंदर रहबे तो सब जनी देख लिहे तो मारे रखा के धोबे न करिहैं। हम कहन लाही पेड़वा बैठ जाब, कोई जाने न पइहैं आपन, आ ना गोहूँ धोआवे के परी हमका। आ यहीं बढ़िया बैठ के आपन सीरियल देख रहिन हवे। ए नहीं तो। देखत ह बहिनी होरी, पूरा घर छानी मारा, न बड़कई जिज्जी कहूँ देखानी, न मझिलकई जिज्जी देखानी। जानियो, कहाँ ले हमहिन का का कई लेई? हाँ, नाही तो, का जनी सब जनी कहाँ गायब होई गई। अरे ताता रे ताता, ई त हमका ढूंढे रही हमें। हाँ, नाही तो, धोबे अब्बे गोहूँ। फिर कहाँ आई गई बूढ़ा? रही हो, जानियो, उतना बड़ा घूंघट काढ़ी लिहिन, निकली गई रहे, मोबाइल लेके अपन अपने कमरा में बढ़िया पढ़ी, मोबाइल देख रहे पंखा चलाई के, हे नाही तो। का कहे बूढ़ा? मझिलाई? उठा घुंघटवा अपन, उठा अपन सकलिया देखा, गोहूँ धोआवे कहि दीना, तो मोटकना का जानी कहाँ गई, हेराई गई, मोटकना धसी गई जाए के, घर छोड़ के, आ ये गई अपन घुंघटिया के गई कमरा पर होई जाए के। हाँ, नाही तो, वह छोटकी सगरी टहल कई रही है वैसा ही तो, खइहे रोटी दोनों जनी मोटका ये रोटी खाती है, भात ना लीली है। आ चला ये मनई जन हमार मरे चले घामे में अकेले, गोहूँ धोए बनाए के धरे, ते सब जनी आटा पिसा के दे दे, रोटी बनाए के दे दे, ते सब जनी लीले ताई हैं। हाय हे मोरी मैया, अब बताउती हमसे कि राम प्यारे काका खिया जाइत है, गली भुलाए गयन है। हाँ नाही तो, ए भगवान हो, अब हमहू धोआवे न जाब गोहूँ, धोआवे चाहे न धोआवे, हाँ नाही तो। लिया, धई दीना तसला आपन, अब धोऊ आ चाहे ना धोऊ, हाँ नाही तो, हमका तो भातै नीक लागत, हम भातै खाइ लियाबै, हम गोहूँ तो धोआवे अब न जाबै। का रे मोटकी, वहाँ पेड़वा बैठ के लुकानी है? आए मोटकना, आओ नीचे तुमका बताइत है। जा तुमहू मझिला, गोहूँ धो जाए के, छोटकी कुछ न करे जाई जाने। सबेरे से एक टहल तुमका पंचन का नहीं रहा है। आ हियाँ बताओ तू है, लुकाए लुकाए बैठ तू हो तुम पंचे। अरे सासू अम्मा, मारे गर्मी के रहा, एक मारा बैठ गए ना पेड़वा पे। धई दे तसला हम धो लेबे पाछे का। हे नहीं तो बहुत नरक है घर मा जौन है, 1 मिनट का छुट्टी नहीं मिलत है। हाँ, तो तुमहू मझिला जा धो जाए के, ठीक है। छोटकी जा रही है आराम करे, सबेरे से वह लाग है, खाना बनाइस, बर्तन मांजी धोइस, सबका कपड़ा लत्ता छांटिस, जना बहारी टारिस, आपन कुल टहल कइ लिहिस है, गोहूँ धोआवे को करत रही, तनी देर तो बंचे आइर माइर करे रही हुए, धोवाए होते तो जाते फैलवाए दिया, तो अब कुछ करे ना जाई, समझे? सीधा उठ के आपन खाना पानी में लागी, आपन तुम पंचे जा, जा धो जाए के तो, तब तुमका पंचन का पता चली।